दे दा, दे दा बहू रानी कंगना हो ललना के भय से। आओ, आओ, हाँ, आओ, आओ। कहिया आए तू? पा लागी भौजी। अरे भौजी, पा लागी। भगवान तुका नीक नीक राखे, खूब बने रहो, खूब मजा में रहो, खूब रुपया कमाओ, रुपया अस कमाओ कि तोरे कबो रुपया कमाए ना पड़े। ठीक है हो? आय। अरे गयवा कहा कहिया बच्चा दीस? बछिया है बछवा? बछिया हो, बछिया है। कै किलो दूध देत ही? भाई, तोरे बेचत बेचत दूध ऐसे ही थके जात है, हाँ। अब पहिले रहा दूध बेचत रहे तो पानी मिलावे के पड़त रहा, पानी नाहीं मिलावे के पड़ता, एक ड्राम दूध कम नाहीं बा। वाह रे भौजी वाह। सुबेरे 7 बजे लगावे शुरू करत हैं, 11 बजे तक लगावत हैं। हाँ, थक जात है, हाथ गोड़ सब सुआए आवत है, बहुत दूध देती। बस, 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 रहा दियो, बस। समझ गए ना हम, सब समझ गए। आय, बछिवा, बछिवा अभी दूध नहीं देती। हाँ, एके मातरिया देती, यहो देत हो तो हमरे दू दू ड्राम होए लागत, लेकिन अभी नाई नहीं, बड़ी होई तो देबे करी। का करे कतरा परेशान हो, समझदार हम, समझ गए ना। कहिया आयो? भैया दूज वाले दिन आए पाए, दीपावली में छुट्टी नहीं पाए ना। हो। अच्छा, भैया दूज का आयो रहा? अच्छा, हम जाना तू साल भर से ही आए हो। का बा भैया? भैया बउरे, कहाँ रहे हो तू बउरे, कहाँ रहे हो? देखो, तुमसे कुछ कहा था। अरे तो कुछ बतइहो कि का भवा, ऐसे बतावत हो। आ, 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 ई का भा? हमरे हैं। हाँ। अरे जाइत है, लागत है हमरे महतारी को मेहरू खोइगा। हाँ, बतावत है या। तोरे मेहरारू, तोरे महतारी में पता नहीं कहाँ होन करत है। हाँ, वैसे एक बात जान लो, तोरे महतारी के तनिको गलती नहीं है। हाँ, और ना गलती तोरे मेहरू के है, गलती तोहरे है। हाँ, ना तो तू ठीक से अपने महतारी के मान पाऊ, समझाए पाऊ, और ना अपने मेहरारू के मान पाऊ, समझाए पाऊ। पता नहीं कौन मेहरारू तू। ना करो, जाओ। अब जाइत है, फिर अइबे। या करम, इनके मेहरारू, इनके महतारी लड़त ही, और ये खाली गाँव में घर घर बैठ के सबका हाल चाल करत हैं, भौजी पाए लागी करत। भैया पकड़े इनका। खूब बनियो तू, खूब बनाई तू, का पूत हमार, खूब बनाई दादा। तू यहाँ ठान ठाने हवाए हमसे। सुबेरे से करकच ना दे हो, आवे दे, आज उससे हम बताई थे। आवे दो, आए तो गे। पता नहीं का ठाना है भाई हमरे घरे। वाह, वाह, वाह। अरे का बा महतारी? का ठाने हो तू? का पक, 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 पक किया हो यार? बैठ जाओ आज, हो हमारे के दुइ जन के मामला सुन लो, हाँ। सुन लो, ये जोन बतावे तुम सुन लो, जोन हम बताई तुम सुन लो। अब देखो के के गलती है। का बा भैया? का बा? हाँ, का बा? अब आया हो। या करम। हे भगवान, वाह, का बताई हम कहाँ चले जाई? का भा रहा? का भा रहा? देखो, ऐसा है, सवेरे इनसे हम कहा कि दुल्हन हो, देखो, घीवा धरा है, ओका खरई डारो। ये कहिन कि हम घीव ना खरईबे, हम जाइत है तो कपड़ा लत्ता छाटे। अरे, तो कपड़ा लत्ता बाद में छाट लेती हूँ, हमारी हिम्मत नहीं कहिस। तो हम यही कहा, तुहिन खरई लियो, खरई के, तेके डब्बा में भर दियो। ये क्या कहते तोरे दुल्हन? हमका खूब पिराइन, खूब मटकाइन, जवन पाइन तवन कहिन भैया, जवन पाइन तवन कहिन, खूब बैठायो खोपड़ी में दादा पूत। जिनके कहे मतलब है, अगर ये मुँह से निकले इनके तो तुरंते होइ जाए, अगर तुरंते ना होइ जाए तो ये खइयस ठान देती, ये खइयस ठान देती, जोन बवाल करत ही, तुम हमसे पूछो। हे भगवान हो, हे नाथ हो, हम कुछु नाई ना ध्यान भैया, हम का करब न दबाई कुछु। चाहत है कि जैसे मुँह से निकारे कुछ तैसे हम कइ डारी। हम सब काम धंधा छोड़ के इनके जौन कहे तौन तुरंते करी। तो कौनो नौकर चाकर ना होई हम, ये घर के पतुआ होई। तू भाई बहुत बोलत हू, तोहार यार आवाज बहुत पूरे आस पड़ोस में, टोला मोहल्ला में सुनावत हू। तू काहे चिल्लात हू? काहे चिल्लात हू? ये हमसे नाटक किहिन, कहिन कि अब्बे हम जानता हूँ अपन चुरिया फोड़ डरबे, ओकरे बाद में अपन मूड़ पटक के दवाली में अब्बे मूड़ फोड़ लेबे, तो कब अइहें तो कह देबे हमका मारी नहीं। बताओ, ये बेर कह रहा थी, अब दोसर कोई हो तो मान ले कि हाँ, इनका मारा रहा। टोला मोहल्ला में चिल्लाए चिल्लाए कहा थी कि हमका मारी नहीं, हम इनका मरबे, इनका मारे लायक ही, तो काहे मरबे? हमका छोट बड़ा के ज्ञान नहीं है, जौन नाटक करती, जौन पूछो ना। का कहू महतारी तू कि अब्बे हम अपने बूते चुरिया फोड़ लेबे? हाँ, और ओकरे बाद में अपने बूते मूड़ पटक के फोड़ लेबे, ताकि अब्बे गाँव भर बटुरिहे तो उनसे कहबे कि हमका मारी नहीं। वाह, बड़ा बढ़िया सीन है, बड़ा बढ़िया नाटक है। हम नकल नहीं दिखाई दे भैया, नकल दिखावत है तोरे मेहरारू, नकल तोरे मलकिन दिखावत है। हम नकल दिखाए का करब, का करब नकल दिखाए? अब हमार नकल दिखाओ को मर गए। हे नाथ, अब यह सब होई? हाँ, बड़ा नकलव है तोरे। भैया, तू हमका कहा था कि हम नकल दिखाई था। हाय रे दादा, कब सुनवाई तू, तोरे जाति का नहीं कही गयन। अरे दाई, तू का खोपड़ी बैठा है, तू का खोपड़ी बैठाया है, तब तू यही मेर करत हो हमरे साथे। हम अतरा से अतरा कब्बो मूड़ नहीं खोले, और कहूँ गलती से तनिको खुल जात है जो, तो कहती मूड़ फकारे सबका दिखावत ही। पता नहीं का का कहती, कहती हो कौने घर के, कौनो बेसुर घर के, ये सब काहे के चाहिए, नैहरे तक चढ़ी जाती। ओफो। तो तू इनके नैहरे तक काहे चढ़तू भाई? कौनो बात ये करे लगी तो तू इनके नैहरे तक काहे जाती? काहे नैहर और सासुर देखो एक दूसरे के? कब इनके भाई बाप का नाव लियन दादा? हम कहा खरक इनके भाई बाप का नाव, वहलाए खइया ना है इनके भाई बाप जाका नाव ले हम। भैया रे तो करियो अपने मेहरुआ वाली। 9 महीना तुका पेट में राखेन, लेकिन अकारथ कह दियो बच्चा, तू करियो इन्हें वाली तो। ओ पूत, अब न बोलो, अब जान गन तू का। अरे महतारी, पुरनिया भयू महतारी, नाई शोभा दियत है। वो हमार अम्मा, ई सब शोभा नाई दियत है। और सब गलती महतारिन के नाई है हो, सब गलती महतारिन के नाई है। ये आओ जान के। वो समय से कुछ कहिए तुझसे तो समय से तू करियो ना। अब जैसे ये कुछ आपन हक समझ के तुका बोल दिया है, तैसे तू ओके ले लिया हो। जान तो का कहती? कहती हमरे मूड़े पे यहाँ कोई आवत है, कोई सिरे आवत है, और अब्बे जे हमरे मूड़े पे सिरे आवत है, ते आई जाई अब्बे, तो अब्बे देख लियो का होई तोहार, अब्बे तोहार पेटो पिराई, मूड़ो पिराई, और अब्बे अस्पताल में भर्ती होई हो, अब्बे देख लियो, अतरा घारी भर रुपया लागी, और बचबो न करियो। ये सब मेरे के डरवावत ही हमका। इनके बताओ कौन भूत बैताल आवत है? नहीं, क्या आवत है तोरे मूड़े पे? कौन बरम आवत है? कब कहा कि हमरे खोपड़ी पे यह देवी देवता आवत है? कब कहा? ओ भैया, हम कुछ नहीं कहा, हमरे देवी देवता कोई नहीं आवत। तोहरे नानी कब्बो काल, हाँ, नानी तोहार कब्बो काल हमरे मूड़े प आवत रही। अब वहाँ अब 2-4 साल से नहीं आवत ही। अरे नीक नीक बढ़िया तू दुंदे खाओ, जौन बनावे, जौन बने चुने, जौन मिले, ओका खाओ पियो, बढ़िया आराम रंद कंद रहो, अपन जौन कह पाओ करो, ना कह पाओ ना करो। पुरनिया हो, तुसे कोई कही ना करे कुछ। और ये अड़वे तो हमसे बताओ कि हाँ, ये तुका अड़ाइन कुछ। वाह रे पूत, वाह रे पूत, वाह रे भैया, कब बने हो तू? ये कब बनाए तू का? एक बात जान लियो, सास बहू के झगड़ा कब्बो खत्म नहीं हो सकत है, कब्बो नहीं खत्म हो सकत है। लेकिन हाँ, कम कीन जा सकत है, कम कीन जा सकत है। एक दूसरे से समझ के, एक दूसरे के समझदारी से ओका मिटावा जा सकत है। ओ डर, चुप्पे रहो, एका जान ही लियो, चुप्पे रहो। हाँ, नहीं भुलाए जाब हम, हम भुलाए जाब कि केहू हो तू और केहू है। ओ भैया, तोहरे जाति सब सुनित है, तोहरे जाति सब बर्दाश्त करित है भैया, सब तोहरे जाति बर्दाश्त करित है, नहीं तो है हम मिनटों में दिखाई देई कि हम होई के। तो नीक नीक रहाई दियो, खेती पाती के मौसम है, खेती पाती के समय है, तई काम हो जाए दियो। हाँ, 4 मन गल्ला सिरजी आवे दियो घरे, नहीं चुनबो का सबे, चुनबो का। शांत रहो, शांत रहो, हमका जाए दियो भाई। ठीक है, जाओ तू अपन धान पिसान काटो जाए, हम नहीं रोकी थे कि धान पिसान न काटो। जाओ काटो जाए, करियो ना तो खाइयो कहाँ से, और कहाँ खाबे हम, और कहाँ खाइए अम्मा जी, अतरा लड़त ही हमसे। हम आई तो सुनी ना, एका जान लो दूजनी, सुनी ना कट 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 कट। ये हमसे करकराए ना, कह दियो घर में चली जाए बस। ये हमसे ना करकरा, हम बैठी हैं, वो सारा हमका चुप्पे बैठी रह दिए, कर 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 ना था ना उठे, अपने कमरे में जाए। नहीं गयो, उठो तू, और तू उठो, जाओ खाओ जाओ। हम आई तो सुनी ना बा का जान। गया धान काटा है, धान काट के अइहैं, चाउर दरइहैं, ली लेव। और ली लेव हमसे लड़ेव, ली लेव हमसे लड़ेव तू। जाओ उठ के चली जाओ ठेन से, जाओ चली जाओ ठेन से। भैया कहाँ है? भैया।